पीटे? हाथी अस अपना हो चौचक, हम कहाँ से पीटी? ओइसे पीटा जैसे हम तोहे पीटी थे। जोर से पीट। हाँ, ऐसे पीटा, वाह। एक जनी हईन, का जनी कहाँ गायब हईन, कुल हमहिन अकेले काम करी, इन्हें चली हाथ बटाई लेई। बुढ़िया उहे छोटकी छोटकी करे, एक झउअल सरसों दइ दे हईन ला करे बिदे। हे छोटकी, अपने आप नाई सोचत कबहूँ कि दीदी के मदद कराई देई ना। 10 दइये कहत तब अइहीं। छोटका हो, आवा, ढेरवावत हूँ, सूप लइके आवा। आवत है दीदी। आवा। का दीदी? बैठे दीदी के माई। ढेरवाई दी? और का करबू? तोहे कौनो चीज अगर कहा तबे तू आवत हू, अपने मन से काम नाई कर सकतू। अब हम नाई देखी त हम अंदर रहे, हम का जानी? का करे अंदर रहबू? अब वहाँ बाहर से नाश्ता आई जाए, कूदत की चली आबू। अब हम जाने थोड़ू नहीं दीदी हमार ढेरावत है सरसों। अब ढेरवाई बहुत दीदी दीदी कहत हो, का बात बा, कौनो काम बा का दीदी से? नाही दीदी। हम कही नैहरे जाबू, साड़ी मंगबू अब हाँ। अब जब जाए लागब तो देबू न का? आगे ना जब जर जाबू। दीदी ऐसे जिन करे जानू, ढेराइल जल्दी से। तोका हम बोलावत रही यही बिदा ना कि जो तई बर्तन ओर्तन माज ले। नहीं दीदी, ढेरवा ली तब जाई माजी। जानू, ढेरवा सही बात। चलाक हू तू, सोचत हू दीदी ढेरवाई लेब, तब दीदी जब हम माजे लागब, घसब करिए करिए झौंसा बर्तन, त दीदी घसवाई लेही। नाही, ऐसन बात नहीं, रहाई दो, हम घस लेब, चला। ठीक बा, हाँ, हाँ, चला, चला, चला। कहाँ गइन बूढ़ा हो? वहीं रहिन कतो, हम देखे ना, तू बोला। वो तो 10 जगह देखी, यहाँ एक बात वहीं, वहीं एक बात वहीं, फलाने के पतोह वैसे, फलाने के पतोह वैसे, दूसरे के तारीफ करत। बड़ी चुगलखोर है। अरे, ई कैसे तनहन ढेरावत है? कुल ही में कतवार फतवार जात है, ऐसे पेराई जाए? अब जैसे आवत अम्मा वैसे करत है ना। तू ढेराइल ना, ई कुल काम। जा, जा, तू सबे खाना बनवा, बर्तन माजा, हम ढेराइत लेबे करब। नाही। कहो अम्मा, इतना कुल पेराई जाए? तब का पेराउब ना, हमरे का होए? तू ना जानत हऊ, हमरे बिटिया के लड़किया भवा बाटे, हम तेल देबे, पेरावे भी नहीं, इबे इतना। अरे मोरी माई। 2 किलो तेल मांगे बा, वही लड़किया मालिश करे, का करे दे। तोरे बिटिया के यहाँ जाए, तेल मालिश होए, हम सबे के थबिन मरत है, ओ इतना सरसों। तू सबे मर मर धरे हऊ, हम दाई मीज के यह दइये कहाँ इतना सरसइये भव जौन बिटिया के देबू? भा हो चाहे ना भा हो, ओकर भरे के भावा कि नहीं? देखू छोटका। घरा जौन पकवनवा रोज खात हू तब तेलवा कहाँ से आए? लियावत जाओ। तब तक कहीं पूड़ी छान दे, कचौड़ी छान दे। लिया छानत जाओ। अब ये का ओरिजिनल तेल हवे, तेल मालिश हर तीसरे दिन खाए बिन चाहत है, ओके बिन बाजारे से इतना पैसा नाई बाड़ बाटे, इतना तेल ना जाए। तेल में जाए, वो ऐसे तेल से मिजे। चल रे, छोड़ दे तब, चल, छोड़ दे। हाँ, जा दे। बिटिया भी दत कहीं लेबू। ऐसे तई बीमार रहे, हम कहे बनाई दे त नाही, हिलिन नाही। और जहाँ दीदी आई जइही ना, उछड़ के जइही रसोइया में। तो दीदी उनका बिटिया है, हम थोड़ू केहू ऐसी ही पीस पीस खियावत हिन चटनी, मिक्सर के मने नाही भावत उनका। तो का करें दीदी, के आए तोहरे सब पाथर पानी पड़ जात है, तो हम न कहीं आए तो 17 ठो आवत हईन दीदी, तेल खरीदे भरे के नाई औकात उनकर। तो जब हमरे बाटे तो तब मांगे से ना, वैसे थोड़ो मांगे से। बिहान के इतना 15 ठो आए हुए फैलाए हैं रे, बिया गौन करे कोई हमसे सेस मंगी ही। 15 जने हम सबे मिल मिल काम करे थे, मर मर दुई जने अबे बची है, तो इही में इनके तेलवा देख दीदी के। तोहरे सब भरोसे ना पैदा करे, ओकरे कुछ ना बका। हम सबे सबका तेल देता हूँ। अच्छा, तेल देत है, वो अपने माई बाप से मांगे हुए, तोहर सब कमाई देता है। उनके ना बहुत का जरिए का, उनकर खेतवा से जरिए। तोहार सब जर जाए, सुलग जाए। जर जाए, कहाँ से रोज हुरबू? इनकर बिटिया तब तक काहे खेते वाले खिए बियाह ही न करब, काम करे के पड़े, शहर में हेर दिहिन। तब जा ना, तब तेल का हेरत हईन देसी? तब शहर वाला उहे परपराहवा लगावई, परपराए जवन। तो परपराए, परपराए माबू हमार दिमाग खराब कर दे। चल छोटकी सो। का करे आए, हमने जात हई, हमने सोवई। तै चल। कैसे सोआई? चला हा गेहूं काटई। के गेहूं काटे? तू सब और का? नाही, हम त ना जाब। अब एक परवई फेशियल कराए है, मोह करिए हो जाए। जब ब्लीच करत रही उ ना, कहत रही पार्लर में से निकलू त घामे में जाऊ, सनस्क्रीन लगाऊ, गोहूं त बिल्कुल जिन काटू, नहीं त मोह करिए हो जाए। तो मुँह सील और सुई डोरा से जा सोवा, खाऊ जिन एको कबर। अपने बिटियो का सी ले। हमार बेटिया का यहाँ आवत तोहर खाए क्या? कह दे ऑपरेशन करावे। कि छौनी छावे, कहे करावे। हाँ, होई दे जतना होत पनरठे। होई दे, जब से हम बाटी सम्हारत। ननियौरे आई जाई हो, सभी ना डेग चढ़ै लागे। ऐसे हमरे यहाँ तनी नान नान बर्तन चले, जहाँ ननद लोग यहाँ 70 से छोहड़ा लेके ना, इतना बड़ा बड़ा डेग चढ़े। परोसे से कराही मांग मांग आए। तोहरे सबके बिटिया भाई काहे के हमार भारी परी रहत है? तू काहे तेल पेराइ के देबू, इतना महंगा बा? कैसे देबै? द महू अपने नैहरे दे दी। अपन नात मीजे बिने तोहरे सबके का पीढ़े पानी पड़ जात? हाँ, तो 2 किलो द नैहरे दे दे। अरे नैहरे दे देबू। हाँ। अब हम कह दे, द अम्मा, द तनी नैहरे पहुँचाई दे, तो न दे देबू, जर जाए तोहरे। काहे के दे देई? तोहरे नैहरे से कौनो चीज आत, मोह बाय बाय, इतनी बड़ी बड़ी जीभ निकाल निकाल चपबू। तोरे नैहरे वालन काटबै के रख देबो करी। हाँ, देत हन हमरे नैहरे वाले, हाँ। देखी थे। तब तक आइबू, काऊ काऊ आइबे रे? काऊ काऊ आइबे? बाजार से 1 किलो लाई गट्टा भेज देही, वही बहुत होई गे। हमसे न भरे तोहार न त कौनो से न भरे। वही छोटकी बा ओकरे ही से काऊ आवत है। भले कुछ ना कुल मोल मोल आई जे हमार माई बेचारी कुल मोय मोय बनाई के तब कुल देत है। तू सबे जितना करतू ना, उतना करर, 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 करर जीव खाए ना आवत हो। आगे लाग गई। हमार बिटिया आ जात, इनका सग भारी पड़ जात, पता ना काहे के जर जात है कुल। देत ही अपन कमाई के तोहार सबे के। 2 किलो तेल दे देबे इनकरे सबके छाती गरुआत है, करेजा फट जात है देख पड़त है तो। का जानी काहे के जरवा लूको लागत है, देत ही हम अपन किया धरा, इनके सब कन्नी कन्ने वाला लागत है। कुल बनैने अब कुल पेराने अब आवत जल खत रहत जैसे चलत है। गेहूं इनाई का पलट पुलट देई नाही, सब जनी जाए जाए पसरत अहिन, दुपहरिया मनावत अहिन। एक दइया डाल छोड़ देई, बस होई गे। हे दीदी, चल तू तनी बर्तनवा माज दे तू दीदी, पेट पिरात है, सरसैया लागत पछोड़ दे का। बस तोहार पेट पिराए लग, नौटंकी चालू छोटका। नौटंकी ना दीदी, वह जोन बुढ़िया सरसैया कहे रही ढेरा भी ढेराए दे। तब बुढ़िया कहे रही पेट पिराए लग ना, उ बर्तनवा माजत भरे में पेट पिराए लग। अब हाँ अगर कह दे ना, खाए के बाद ना तोहार पेट पिराए। गचा गच। माज दे तू काहे ना, माज दे तू काहे ना। अब हाँ जैसे माज कुटे तोहार पेट ठीक हो जाए। नहीं दीदी, कुछ काम करे के पड़े तोहार पेट पिराए लागे। का भत पेट पिराता, इतना सब सहत ससुरे में। तब जा माजा, हमरो पेट पिराता, का करी? ई मोटका माई ने खाली सहले काम हेरत हिन, जौन देखिन कूद जइहिन सहल काम। का कहत है? कुछ नहीं कहत है, अच्छे चला जिन माजा, हम ही मादी धोआई ले। धोआई काहे ले? एक काम करा ना, तू ओसरी लगाई ले। एक काम तू करबू, एक काम हम, सबेरे हम बनउब, संझक तू। ओसरी वाली बात नाई दीदी, रातिया के हम नाई धोआई तोहार बर्तन। ते दीदी, दीदी कहि कहि ने अंदर से घाव करे लागत है। घाव वाली बात नहीं, दीदी हो, दीदिये का हमने। हाँ। ए दीदी, मजवाए दे। सही कहत हऊ, इतना प्यार से, ए दीदी, ला पराठवा खाए ल, नाई कहत तू। हमार दीदी, हे दीदी, तोहर राती पूड़ी बनाई खियाई। वही दिनवा पूड़ी बनाऊ, सबेरे चाहे तू मसक धो, रात खा मांगे कहत हऊ, नाई बे, नाई बे। तो नाई रहा, सबेरे बनाए रहे दूसरे। हाँ, चला छोटका, तोहई खूब जानित है, जितनी चालबाज हऊ ना, अब का कही? तनी से बर्तन नाई धोवाई पावत हो, तोहर काम का मनई करे? कैसे दोनों मिली ही गोहुए में लपटियान है? हम लपटियान है, ये तब वही क्या आइन है? दू दू जनी आई आई गोहूं में लपटियान है, उतना सरसे बनाई के आई गए घर में, खाना बर्तन में के करे? दीदी कहा? का दीदी इनका कहा? घर में खाना बनवाई। हमार पेट पिरात, हम सरसों ढेर हमार मूड पिराता, बहुत तेज टनकत, पीछे से माइग्रेन हो गई बा। माई रे, पेटवा पिराए लगी। देखू, होई ना जाई। अरे बहुत पिरात मम्मी, सही में दीदी करवावे, हमसे जिन करवावे। हाँ, हमसे जिन करवावे। तुसे हम जानत है पटियती करता हो। एक काम कर, तू छोट हऊ ना, तू घर में जा खाना बर्तन करा, अब इनका कह दे मोटका के सरसई पीटई। धरा बे, एक पीटना दे दे, पीटई। हाँ, हम खाना, मोटाई थोड़ा हम खाना बर्तन कर नहीं। हाँ, मम्मी। छोटका। का दीदी? हमार छोटकी, एक काम करना, हम माज लेत है, तै सरसों पीट। अरे ना रे, मत, मम्मी, माँ पेट ठिकान बाटे, अबे बर्तन माज ली थोड़ा कम कर। देखू, कहा त ठीक आई गे पेट, देखू। जाई हम बर्तन माज ली ना। नहीं, तै सरसों पीट, घामे में टूर धसे। नहीं मम्मी, हम जाते बर्तन चूल कई के आई ने। एक जनी सरसों पीटे, एक जनी बर्तन चूल्हा करा, हम हम जाते बर्तन माज के आई ने। हाँ, अम्मा। 6 बजे खाना चाहे बस। ठीक बा, जा। हे दीदी, तू सरसैया पीट लेते तो हम खाना बर्तन खाई ले जल्दी से। अब कैसे कही, आराम से घरे में बैठ के माज लेत, गैसी के बर्तन छिनारी के फंस गए। ए छोटकी, एक काम करना, तै पीट, हम माज लेबई। नाही दीदी। तोर पेट पिराता, पेटे ऐसे ऐसे रगड़बू, पेटे भार जाए, ऐसे ऐसे नॉर्मल है सरसैन त पीटे के बा। दीदी नहीं, ऐसे ऐसे जोर से करब ना तो पेटवा में बहुत घाव लगे। अब बर्तन नॉर्मले माज के अब खाना जल्दी से बनाई ले, तो दौड़े न पड़े। दीदी तू जा पीट ला, हमार अरे नगद की दीदी। जाई पीट ले। हाँ, जो। जाई दीदी। हला ला। की फंस गई। छिनारी के बझाई के चली गई दीदी, दीदी कह के। हम तो सोचे रहे जांगर चोराई के सोउबई, खाली खाद के निकरे, बुढ़िया फंसाई देहे से। बक, आगी लागा जब चली पीटी। बक छिनारी, बियाह कइ के एकदम फंस गए। हमार बाबू न पगलाई गए रहन, कहत रहन, "हाँ, बिटिया के बियाह करब, खूब खेत बा, 52 बिगहा, ऐश करे।" ई ना जानेन कि इहीं खटइहीं कुल। बक, ई कुल कबहू हम नैहरे में करे नाई है, त का जानी? हम त छते पे चढ़ चढ़ रील बनाई, बजारे में जाए जाए ओड़ा पाव खात रहे। हे दीदी, हे दीदी, हले तोहरे सहेली के फोन आई बा। अरे सहेली के फोन? हाँ, तोहरे सहेली के फोन आई। अरे वाह खुशबू। हेलो खुशबू, कैसी हो? अरे डार्लिंग, मैं भी एकदम ठीक हूँ। अरे ऑफिस में हूँ ना, एसी बहुत तेज चल रहा है, ठंडी लग रही है। हे, एसी कम करो यार। लैपटॉप चला रही हूँ, लैपटॉप। अरे दीदी, लैपटॉप? हाँ, और तुम? सरसों पीटत हूँ ना। हाँ। ए वेटर, सुनो, कोल्ड कॉफी लेके आओ मेरे लिए, थोड़ा ज्यादा शुगर मत डालना, डाइट पे हूँ मैं। और तू बता। चल ठीक है, मैं थोड़ा बिजी हूँ, ऑफिस का काम ज्यादा रहता है ना। मेरी सैलरी भी बढ़ गई है, 50 से 60 हजार महीना। तुझे भी करना हो, मेरे गाँव आना, इतना अच्छा अच्छा ऑफिस में काम है कि क्या ही बोलें। करते करते काली नहीं, गोरी हो जाएगी। भुजा जाएगी। चल ठीक है, हाँ, बाय। अरे इज्जतिया थाम छोटकी, इज्जतिया थाम। अरे बाप रे बाप, का दीदी? चुप। बड़ा फेंकू। तो ओसी कहे रहे ना, हमार आदमी खूब कमात है, ई थोड़ो बता रहे हमार आदमी बेवड़ा या। बहुत फेंकू, इतना ना फेंक जात, कबो तोहार चोरियो पकड़ाए दीदी। का चोरिये पकड़ाए? ऊ का जाने कि यहीं हम सरसों पीटे तई बियाह कइके। ऊ बेचारी शहर में ऐश करता, और इतना ही नाई, जब हमरे संगे पढ़त रही ना, ओका खूब ताना मारी कि जा, जा, तोहार बियाह गाँव में होए, और हमरे ऊपर आई गवा, गाँव में हमार बियाह होई गवा। जैसी करनी वैसी भरनी। तो अब हाँ ताना मारबू ना, तिही से एक पीट देबे एक गोदहनी। काहे की दीदी? हे दीदी, घरा रहो, काकर छोपे, कुल चुअत मेकअपवा, के के देखाइबू? हाँ, तेरी की। हे देखा, चुई गया मेकअपवा। सोचत रहे सजी है, यही बहाने रील बनाई लेब छते पे चढ़ के, लेकिन का करी, ले मोबाइल धई आओ। पहले करिया होवा। तै माज भय? आय? माज भय? कब्बे बहिनी। हे दीदी, चाय पानी लियाई? नाही। पकौड़ी बनाए है। मजा लेता है ना तई हमार? नाही दीदी, करिया होत रहा, आवत है। अच्छा, अम्मा से पूछ, कुल पीटे के बा कि होई गया? अगर कुल पीटे के होए, तब त हम बिहान कई देबै इतने में। और कैसे पता चले पिटाई गया कि नाई सरसैया? बा करनी कवन काम, ऐसी बढ़िया बर्तन ही माज ले होई तो वही ठीक रहा। छोटका काली सब माज ले, चाहे जितना जरा सोलगा रहे। ई हमसे न होए, थक गए। हे राम, हाथ पिराए लग। चली थोड़ा आराम कर ली क्या? अबे वो पिटाबन किया तब से अहीं एका पिटी पीट के वो साय ने आवा। ई का हमें कि चार पिटना मार मार थक गया हूँ। अबे इतना गोल गया आवा, बे कब से का करता हो? हे अम्मा, 2 घंटा से आई के। दीदी के सरसों देख रहा, दई ना आवा ना। तू दई भे हम, एका पेटो साग तू से पेराए लू बनाई के ढेराई के। जीव जीन छोड़ावा। दीदी के जवन दे के रहा, ले के रहा, ले भे, दे भे। ई कैसे ओसावे के बा? ऐसे, ऐसे ओसाऊ और कैसे ओसाई जात? पंखा चलाए लू आगे। जा, सरसों भी को। ओसाई लेब, छोटकी के भेज दे। का छोटकी के भेज दे? छोटकी नहीं ना बेल हवे, अबे देखत हऊ पातर छीतर बा, उ और एक कम ले जाए, ओकर हाथ पातर पातर बा, ई उठाई पाए? तोहार इतना बा, उठाई लेबू। ई कुल अम्मा हम करे नाई है, एक काम करते ही जाता ही ना, पकौड़ी खाबू तू? नहीं, पकौड़ी हमार पतोह बनाई के देई भाई, हम खाए भाई। हमें नाई दीहिन। तोहई का देही, तोहई त पानी कहे भेजवावे के, तू कहे सुन के खुदे पानी टपकत। तोहरे पानी खुदे चुगत बा इतना सरसों पीटे में, त का तू पानी पीबू? ई कुल पीट जाए का? तब का रच के पीट जाए? एका पीट के धई दू, संझक सोलगाए उठे, धुआं हो जाए, मच्छर न आए। ठीक बा। ओसाई ना आऊ पूरा। ठीक बा, जा। हाँ, जा। हे सैया, लाइटरवा लियावा, जवने से पियत ह, फूक दे, कुल जर जाए। हे लियावा माचिस, फूक दे, जर जाए। के पीटे तना ले? हे राम, बियाह कई के फंस गए। बेवड़वा सोचे रहे बियाह करब, खूब घुमाए टहराए। का चिल्लात है? एकर जेबा खुदे ढील बा, खा मैं घुमाए। तनी से का आराम करे लागे, पीट ना पावत हूँ। तू यहाँ आवा, पहले सुना, ई कैसे ओसाई जात हो, सोवाई ले राजा। अरे कुछ करे के ना है, अबे त गरमत हवा ना चलत, जब हवा चले ने बस झउआ उठाए के ऐसे ऐसे ढेरइबू, सरसई एक दरे हो जाए और जौन पतुआ रहे उड़ जाए। ते काम करे ना, तू आज एका ओसाई ना आवा। हमसे ना ओसाई उठे, हम एक काम कइ देत हई, तोहई बिना खराटा पंखा ले आवत हई। मंडपे में सात फेरा लेत की का कहे रहा? का कहे रहा? संगे संगे। हम तार अर्धांगनी है ने। हाँ। हमार हाथ बटउबा ना, चला तब। लेकिन जैसे हम आराम करी त हमार आधा अंग काम करे। चला सही, तोहू करावा। चला ठीक, द पीटी हम। हाँ, पीट, पीट ले, पिटवाए ले खूब ना। जब तोहार मम्मी देखे लगिही, तब हमरे हाथे में दइ दिहे ना। अच्छा। हाँ, पीटे। लेकिन जब हमहिन पीटे के बाद तोहे बियाह का, का साबित ले आए है? हे, एके सुन न कहो था। जानू। हाँ। जानू, कैसे हो? हम तो सोचित मम्मी हरदम ऐसे ही आवत है। हे। सैया, जैसे तोहर काल गोड़ दबाए रहे, खूब निक्का उंगरी फोरे रहे। सैया का करता है बैठ के? हम देखे हैं तो डंडा डंडा पीटत रहे। हाँ। ये बैठी हैं चकरी अस कथा भी ना, उससे पिटवावत हैं। डंडवा चोकात रहा, उहे हम कहे सीधा पकड़ा। नहीं, तू रहा दो, पकड़ नहीं, जे तै उठ यहाँ से जो। बालम बैठा रहा, तोहे देख के एनर्जी आवत है सैया, यहीं बैठा, तोहे देख के काम करब। का अम्मा? तो बैठे रही, अब देखे हो डंडा से उनसे पिटवावत रहा, हम मुँह से देखत रहे केतन तो से। जब हम बैठे रहे तो तोहे पीटे का मतलब? कुछ कुछ हुआ है तोहार माई। बस हम दौड़ के आए हैं, हम देखे अपन बैठी रही ऐसे, उनसे डंडा पिटवावत रही। पीछे, पीछे हटे। जाई माई हम? नाही। घरे। चल ठीक बा। तनी जाई आराम अम्मा जा, हम कुल कहीं ना आउब ना। पिटवाया, अगर तू पीटे ना तो देखा तो हम पीटे भी डंडा बस। ठीक बा, ठीक। ये बता देता है। पीटे। हाँ। अरे राम रे। चौचक पीटे। पीटे? हाथी है सपना हो चौचक, हम कहाँ से पीटी? ओइसे पीटे जैसे हम तोहे पीटी थे। जोर से पीट। हाँ, ऐसे पीट, वाह। ऐसे ना? हाँ, जैसे हम तोहे पीटी थे, वाह, वही की ऐसे पीटत रहा। ऐसे तोहे पीट दे क्या? पीट लेबा? ना। हे सैया हो, का? तू जवन कहबा तवन करब। हे, ये ओसवाइ ले बुढ़िया मैं बझाइ के चली गई। दलिया ओसाई दे। फूका। फूके से ना होए, हाँ। उठाए के ओसाई जात है, ऐसे, माचिस ऐसे। ये लिया तो नहीं फूक दे, जे कहबा आग लग गा, आग लग गा। अरे, अब तोहे का कही, मतलब, हमरे धन हमही के सामने फूक देबू तू? अच्छा, तब का करे, तू बियाह कइ फंसाई दिया हमें। पेराए खाए हमही तो। बियाह के पहले ख्वाहिश इतना बड़ा बड़ा दिखाई दे रहा है, रानी बनाई के रखब। हमही तोहिन पेराई हाँ, चूल्हा फुकवावत है, लिया आई के कुल मेकअप झुरा जाए, इतना महंगा महंगा मेकअप लगाए है। हमें लागत एक चक्कर तू हचक दे है, उ कुल देखत हऊ, झर ये बा। एक काम कर ना, चला मम्मी से कही दे अपने कि एकर मम्मी बीमार बेका नैहरे छोड़ दे। चला, चला। तब, जइसे हाँ। जा वहाँ कूद कूद जा, गेहूँ काटे। हमरे यहाँ तो हंसी ना आए होत, लेकिन नैहरे जात हूँ ना, आज 2 साल से देखत है, जब कौनो चीज परे, धान काटे के होए तब, गेहूँ काटे के होए तब, सरसों पीटे के होए तब, कूद के नैहरे जाबू अउर उहाँ उछड़ उछड़ करबू, अउर इहाँ करे के होए तोहार नानी मरिया थिन। चल हम जात ही, अम्मा से कहि देब, हमरे आई है तब पीटे ही, हम ना पीटब। तब हमहू ना पीटब, आग लागइ जाए जा। आग कब लागइ जाए? पिटबू देखी तो ना, हम चलत ही झोला उठाउब, चलब नैहरे। छोटकी नाहीं कुछ करउतई। छोटकी का कराए? ए, यहाँ आव रे। जैसे तू नैहरे जाए बिना कूदी हो, वैसे उहउ अपने यहाँ से भाग के आई हाँ, ना। काहे उ भाग के आई बा? उ छोट आई, हम जेठान आई, केतना नाई। वैस करे आई। बड़ी हई, ओका ई कुल ना करावे, चाहे लोक ले, चाहे हाथे से। तब। का दीदी? दीदी कहत हूँ। का बे दीदी? दीदी तोहर काम करत हिन, तोहे लाज नाई लागता? अबे पीटू नाई तू। छोटवार हऊ, तोहे लोक ले चाहे। छोटवार रही त दिन भर करत ही ना, तो उ त हाथी ना सोई रहत। एक काम कर, चल तोके नैहरे छोड़ि आई, लेकिन वहीं से ना दुई बोरिया सरसों, चार बोरिया गेहूं और दुई बोरा चाउर लेहे आए। हाँ, नगद कहें। जो, चल। अच्छा कहें। ई लगे चल छोड़ि आई और 2 किलो खाजो लेहे चलब। खाजा? और का? अपने बहिनी खिए जात है त खाजा नाई ले जाता, तब त छेना हेरत है। तो छेना नगद होत है, 240 रुपये किलो मिल जाता। हमरे हियाँ ले जाबा, बेइज्जती न होए। खाजा नहीं है, मिठाई कतौ न मिले, खाजा बहुत नगद है, रखे रहू 4 महीना ल चले। चल ठीक बा, तोरे नैहरे तै जाए लगबे ना, खाजा कह दे बुढ़ऊ से, खाजा लेके जा। हमरे नैहरे केहू खाजा नाय पचत बहिनी, ई नाते खाजा नाय जात रहा। खाजा मार झपियम चौथिम कुल खाजा ही खाजा आ रहा। हाँ, चला आए ना का। अरे दीदी, पीटत हूँ, निक लागत है। ठोक दे पीटत रहे। तनी तहीं ठोक दे दुइ ठे। रहा ठोक दे का, बड़ बड़वार है, जेठान है तोहार, तोहे लोक ले चाहे दीदी काम जिन कर। ठोक दे। जेठान है उ त ओकर का मतलब मारी नहीं बुका ए का ठोक देही, इनकरे का बस के बा, ए ना कह पइही। अरे चले, चले, तू सबे हमें चढ़ावा बढ़ावा जिन, देखत है दुनो मियाँ बीवी मटकी आए ए कह लेही। कह लेही। का कह लेही, ना कह पइही। आई कह के दिखाई दे। हमरे ना आई। नहीं, आई कह के दिखाई देला। अब हम ऐसे करबे, तो उसमें चला जाबे, हम ना कह पाई। ए, ई त और बिच्छी के तार माइया। का अम्मा? ते का चली आए बहन? अरे अम्मा, दीदी पिटवाइन हमसे मजे के। अब घाव लग गा हमरे। सुन, तोरे हाथ में कुल खजुआए लागे, हले ले अपने मोबाइल पकड़ जो। हाँ, अम्मा। का ओका बुलाइ लेहू? मार दिहिन एक डंडा। ओकरे हाथे में कुल खजुआए लागे। जे उठता चले जो घरे। चल। पीट देते हैं, दुई हाथ पीट दे। ए, तोहार माई है, दाई तोहे नाई लियाई गई, सैया पीटे। पीटे राजा, आगवा बढ़ जा। खुद जाऊ पाल लेत है। पीट ले, संझक तोहार हाथ दबाई देब, का करी? देखा, हमई जिन पीटे, ओहरई पीटे, डर लागता। हाँ, रुक, ला पीटे। सरसैया झरता। तुम पीटो बेबी, मैं आती हूँ चाय लेके। हेलो, हेलो। नहीं, 1 मिनट, चाय लेके आवत है। अब तू पीटे, आग लग जाई। हला ला, ई मोटकी ने हमें बझाई देत है, और ओकरे सामने हम बोलू नाई पाइत। माई आई रही, हम सोचे भाग चली, देखत है ई सरसई पिटवावत आइन। बियाह करे हमें का फायदा, ऐसी बढ़िया रड़ुए रहा, पोई खाई लेत। जीव जरत, हमउन पीटे पाटब। देखी केहू देखत नाई, बेखिए रील बनैली। टेंगे रे, टेंगे रे, टेंगे रे, टेंगे रे, टेंगे रे, टेंगे रे, टेंगे, टेंगे, टेंगे रे, टेंगे, टेंगे रे, टेंगे रे। देखा, इनकर देखा, ई क्या टेंगे टेंगे करत हऊ? खाना उना बनाऊ कि नाहीं? कब है मम्मी? खाना उना बनाऊ, हम सरसइये पीट के आए, तोहरा टेंगे टेंगे कई दे अच्छे तरह से। अरे मम्मी, मझे काम करे न, थक करिहइया पिराए लाग मम्मी। नाचे बिना ना पिरात करिहइया। उ मम्मी बस ऐसे देखत रहे रील एखे। रील बनवत रहू कि देखत रहू, ना देखत है क्या? उहे मतलब देखत सीखत रहे कैसे बनाई जात है। तो खाना वाना बन गया कि नहीं? बर्तन तो मजाई गया? अबे पकौड़ी चाय देहे है ना मम्मी। अरे हम ही ना आए, हम वो गरमाई के ही सरसइया पीट के, तब तो हम पीटे लगही। वो मंगही तो का देबो? जात है मम्मी, आधा घंटा में बनाई देब खानवा। ये करिहइया धैलेस ने मजे कमवा कैले ही। ये टेंगे टेंगे करे बिना ना आए, तोहर करिहइया पिराता। मैं आए तो टेंगे टेंगे कई दे, चली जाबो। अच्छा, एक ही बात बतावा। हाँ, बतावा। एक दइया तू हमरे साथे रहतू, अब वो मोटका के संगे रहू, हम केहू साइड ना रही थे। मतलब तोहरे साइड बोल दे तो तू उपड़ौड़े पे चढ़बू का? नाही, जैसे एक ही बात पूछत हई। केहू के साइड ना है, जौन पद वही है, वो बहरे करके आवत त भुखान न रहे। चला, ठीक। चला घर में खाना बनवा, बर्तन माजा चुप मार के, समझो? बनवत है, चिल्ला जिन। अब वो आए तुरंत ही देहु। आई हैं डांस करे, टिन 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 करता है। हे भगवान, कैसो जीव छूटा जना सैया के बझाए देहे। अब आज चाय ना आग लियो बे, चलत है सोवई। हे राम। का रे हे? तू आई गया झट से? आई गया झट से। हमें बझाए चली आऊ। तब ने गई रहू चाय या नहीं? आई पसरत हूँ। हाँ, तो के करे उ कुल? का कुल? सरसइये के कर पीटे? मेहरारू मनई के तबियत लियावत है कि भैया थोड़ के सुकून मिले जिंदगी में, हमार माई बाऊ काम न करी, हमें न करे के पड़े। अब मेहरारू आए थोड़ दिन ऊ करे, तू आए खाली पसरत हऊ, हमही से पिटवावत हऊ, ऐसी बढ़िया त हम रंडुआ रहे। हाँ, त रहा होता रंडुआ, तब त मेहरी बिदे मार करे रहा, कहत रहा तोहसी न बियाह होत, केहू और से बियाह ही न करम। त तब कहत रहे, तब वही लायक रहू। रहू। और हम थोड़ी जानत रहे कि हमही से काम करवाइबू। इतना पतील के सिलिम के रहू, चाट छोला चटाई चटाई मोटवाई दे, तब हमही के काम करवावत हऊ। हे देखा, काम न कई देती, हम कानी अंगुरी से लौकाई देत, लेकिन न कुल सरसों उठाए तोहर माई तोहरे बहिनी के देही। जौन तोहर कुल भांजा फांजा बहन ना। तू न पेरइबू खाबू ना? का पेरइबू खाबू? जौन रोज छौंकत हम त कहा पेराई दे, कहीं नाही जा लइके आवा। मोल खरीदवाई, तब त न देही सरसों। रोज छौंक छौंक ओड़ा पाव खात हऊ तब ना। हाँ, तौने कहत हन कि देबई हम अपने बिटिया के लड़किया भाबा मोलऊ ओकरे आँखी में परपरात मीजे। बिटिया तो है हमरे माइक ना आँखी में धसे रहत, हमार बहिने तो है काटत रहत हरदम। काटे ना, केथा बिना देही ढोई ढोई। एक दाई बियाह हो, बियाह में खुदे इतना सामान दई गया, पूरा बैंक खाली होई गया। माने तू ना जा, तू अपने नैहरे ले आउतू त माने हमरो माई न दे ने। हम ना लियाउती न दी, लाज लागै चाहे का लियाउ त लाज लागै चाहे। एक छिनारी कूलर देहे हन, कबहू सरवा चला ना, जब चलावा खट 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 खट, खट खट खट। बंद कर, बंद कर। पहिले दिने चलाए, तुरंतै हम कहे बंद करो के। ठीक बना दे, इतना खड़खड़ाता। मिक्सर फोन कइ देता ही, हमार भाई आए लइ जाए कूलर। मिक्सर भेजे हन, मसाला मुँहे फेंक देत है। हाँ, सहूर रहे चाहे ओका बिदे। का सहूर रहे? एक झउआ ठूस देत जाबा, गरमे गरम पीस देत जाबा, कुल भाप बने अंदर, दबाई देबा, पोकस फेंक दे। हम कहे रहे भैया तई गैस दिए, सिलेंडर दिए, चूल्हा दिए, बढ़िया से खाना बने। पता न का दे दे, छिनारी के लाइन रहे तबई बने, नहीं त ना बने। वाह, काल माई मारे से पूरा एकदम घर बरई लिया, पूरा धुआं धुआं होई गए। भले होई गए। कुल हमरे नैहरे के उम्मीद में बाया कि काऊ ना मिल जाए बटोर लेई। अच्छा, मनई केथा बिना बियाह करत था, हाँ, नगद नगद मिले, सामानो मिले मेरा। तू बोलबा ढेर। अरे मोरी माई। तू बोलबा? नहीं। चुप रह तब। हाँ, ठीक। तहार माई देखत ना, वहाँ कुछ देब धर के। नहीं, लेकिन हमें चाहिए तो आए देता है। चाहिए ना देहे। चहिए नाहीं तो अगिए दइ देब। सोवत ही जा, तुरंत गरमाइ के लियावा चाय। मनसेधू क कौनो उठउवइ नाहीं बाटे भैया, मूड़ उपार के मारत है भैया, डर लागत है। सो अच्छा लइ आवत है। मन कहत नहीं, या तो मैं मर जाई या नहीं जाए, घोर के पियाई दे, चहिए में निपट जाए। अगबई दूधे के लियाया चाय। नाहीं, जात ही पड़उआ दूहि लेब। पीबू? अब गई दूधे के पीही।